मनिहैं ना नेहोरी, करिहैं अपना मने के काम। मरजाल के अब त्योहार के दिन सीधे मुँहे बात कइ लिए सासू अम्मा से। बड़कई जिज्जी, हमका गुस्सा लागत कि बूढ़ा आज के दिन पक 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 जौन लगाए। अरे आज होली आही, तिनकी ढंग से बनाई लीन जाए, हमहू पंचनी करा जाए, सब जने होली खेले। चलो का करे, कुनिका कहई दिया, हम सब जनी बनाई लीन जाई, तो निखरा जाई होली खेले। नहीं तो बार बार रसोइया मा पहिले धरे जाए, कंठे बना के धई दीन जाए, परात मा भर के गोझिया, आ पापड़ तल लीन जाए, तो पापड़ तल के धर दीन जाए। अपन चला जाए हम पंचे सब जने फगुआर खेले। अरे होली मा बाबा देवर लागे, अरे होली, अरे होली है। अरे होली मा बाबा देवर लागे रंग होली। मरजाल के तीन के तीन मा से कौनो दुआरे निखरी आवे। होली नौ के दिन बता दुआर रखाए रहेन। अरे बन गई हुआ गोझिया तक आधी हमका दई दिया, तब तक खाए के पानी वानी पी लई। आज झुरवाई डरिहैं होलिन मा, जब तक कि गोझिया सोझिया बनाए ना लिया है, जब तक मरजाल की चाह पानी कुछ लाए के बूढ़ा का दई दिए। बैठा बूढ़ा, झुराओ, जब तक बनाई ना ले आवे गोझिया पापड़, जब तक ना दियावे कुछु। ई तीन के तीने भतार काटी वही तन की, तबहिं ना तो गुस्सा लागत। मरजाल के होली महियन का सूधे मुँहे बात कैलई, बात करे वाला काम नहीं करती तीन की तीनियों। होली नौ के दिन गरियावे का परत, बताओ भला। ये काया करा जगन्नाथ के बप्पा, हैं? हमरे ऊपर रंग काहे डारत हो? अरे भौजी भूली गई हूँ। अरे बुरा न मानना होली है, बुरा न मानना होली है। अरे होली मा काकी भौजी लागे, हाँ होली, होली है। नहाए धोए के ती बैठी रहन, तुम तो और आयो, मार रंगी दियो। अब चाह नाश्ता पानी कुछ करे नहीं, रंगवा डार दियो। हटा रे, अच्छा बल्टी वल्टी वैसी पछारो। ए बड़कई जिज्जी, लागत जैसे दुआरे कऊ आवा का। पतोहिया रे, अरे पतोहिया लाया गोझिया वोझिया कुछ दे, रंग खेलवार आवे लागी सब, हम कही तरहन लाए के धर दे आ नाश्ता पानी सब। अच्छा अच्छा सासू अम्मा, कऊ आवा का? हाँ काका आए हैं। अच्छा अच्छा काका तुम्हरे साथे होली खेले आए, आई। अच्छा। अरे पछार वैसी पतवा है तो है, उती बल्टी लेके हटाओ। तुमहू बुढ़ाए गए, सहूर नहीं, बुढ़ापी बियार आए होली खेले। अरे यार भौजी, अरे आप बुढ़ाए गए, जवानी में तो तुम्हरे साथे होली खेली तरह है ना। आखिर तुम हमरी भौजी आयु रिश्ते में यहाँ, तो चाहे बुढ़ाई जाई चाहे जवान रही, भौजी तो भौजी होत है। आखिर भौजी के साथे ना खेलबे तो के साथे खेलबे? देखा मारिन सब छीप छाप दीन हमरे। उ जरगइवा साड़ी पहिरे रहन, आराम से सफा चट्टा बैठी रहन, मार लागिन रंग डारिन सब। अरे भौजी नीकी तो लाग रही। ना वैसी पछार, तुमहू बुढ़ापी बियार आए हो नकल करे। ई का कमरा है भतार काटा लोग, तुमहू पंचे आए गए रंग वंग लइके, अम्बीर अम्बीर लइके, हैं? पहिले बनाई चुनाई लियो, घर का काम धंधा कर लियो, वही के बाद ही रंग खेले जाओ। अब इन्हें रंग शुरू कर दिया। अरे बूढ़ा तैनन से तुम्हारी न मारी आफती करिया, गोझिया ले आ, ई ले आ, हऊ ले आ। अब काका आए गए तो हम पंचे कहन लाओ काका के साथे ती अम्बीर खेल लीन जाए, जब काका तुम्हरे साथे खेलिन। बैलानी वैलानी हो का तुम पंचे काका के साथे रंग खेली है? अरे होली मा काका देवर लागे हाँ होली। चले जा भतार काटो, नहीं के नहीं बन बताऊ भाई, काका के साथे होली खेले आई, गोझिया दे दे पनपिया करें काका। अरे काहे भौजी डटत अपनी पतोहियन का, मजाक काहे करती कि ला गोझिया पनपियाओ करी हमरी पतोहिया, अबे तक का गोझिया नहीं बनाइन घर मा, ई खातिन हम चले आन, हम जानी तरहन बनवारी घर मा गोझिया जरूर बनी होइहैं। अरे लिया काका खाओ, तुम्हन खातिन तो लइके आए ना। ले आओ काका के दिहा प्लेट में, हमहू के एक प्लेट ले आओ, हमहू खाए के पनपियाओ कइ ले। नानी होरी सबेरवा से झुरवाई रही बैठी, चाह पानी नाश्ता कहूँ पता नहीं ना, यहाँ नैन किला चार ठे गोझिया धई के बुढ़िया कहिया अपन पनपियाओ कराई दई। अच्छा लिया काका तुम पनपियाओ करो, ले आई था अम्मा कहिया। अरे बड़कई जिज्जी, गोझिया ओझिया खवाए बूढ़ा के बाद में, पहिले तीनी जनी मिलके इनका अच्छे से रंग दीन जाए। हाँ नहीं तो गोझिया खवावा जाई बाद में। जुल्फाहा तना रंग कम देखात है, हैं? लग गवा। जा अपन काम धंधा करा, जा नहीं बताऊ बाय बहिन तुमका। गोझिया लइके अपन पियाव करी, रंग खेला जाए बाहर, घर मा नहीं खेला जात है। अरे भौजी, तुमहू बुरा मानी गई, तुम्हरी पतोहिया ही, तुम्हरी पतोहिया तुम्हरे साथे रंग ना खेलिहैं तो कहीं के साथे खेलिहैं, खेलै दियो। अरे तुमहू बुढ़ाए गए, तमीज नहीं ना, जा बाहर रंग खेल लियो, जा अपनी सखिया सहेलिन के साथे, हमरे साथे का खेलियो? रहूती बियार रंग का खेली अब। अरे बड़कई जिज्जी, इनका कहई दियो, उठाई यहाँ तसलवा जौन लइके आना बिरिया का, यहाँ इनके मुँहे में छापी दई। ये भतार काटी बैलाई गए, हमका मुँहे से एलर्जी है, रंग वंग हमरे मुँहे में ना लगायो, नहीं लठियाई दिया अच्छे से तीन की तीन जनिन का हम। अरे काका तुम गलत करियो, अरे इनके बूढ़ा के ती मुँहे में यहाँ छापे चाहत रहा, तुम तो साड़ी में खाली डारियो। चल रे मंझली धावा मारो। ए बुरा न माना सासू हमरी होली है, होली है, बुरा न माना सासू हमरी होली है, होली है, बुरा न माना सासू हमरी होली है, होली है। चली जा नहीं बहन, हम बतौबा, हमार गुस्सा लागे सबेरा में से। ला गोझिया एक दई दिया प्लेट में, पापड़ आपड़ तली भाई कि नहीं? अरे सासू अम्मा, तुमहिन आफत करे रही, पापड़ नहीं तो सापड़ तले ना बा, गोझिया खाली बनावा। अब पहिले तुम्हरे साथे रंग खेल लिया, तब वही हम पंचे जाब। ई काया करिया रे जुल्फाई, हमरे मुँहे में पूरा चला गवा रंग, रंग झोंक दी है, हैं? अगर हम चश्मावा ना पहिने होई तो हमरे आँखी में चला जात, ई बीती रंग खेला जात। होली खेली जाती है, अबेर खेला जात है। ला डंडा ला, कहाँ तीनन के तीनन का आज हम त्योहार जगाई दई। अरे भागा बड़कई जिज्जी, भागा। अरे भागा, भागा, जल्दी भागा छोटका। भागा, भागा, जल्दी भागा, भागा। इनका तीन के तीने नानिन का आज हम अच्छे से लठियाई दई। अरे दादा रे दादा, हमहू भाग चली नहीं भौजी, हमें ऊपर ना बहिन उतार दिए गुस्सा। जाई थई गोझीवा लइके भागी लई, बढ़िया खावे बैठ के अपने घर मा। सबके सब भाग लिहिन, बतावा भला, पूरे हमरे शरीर में रंगई रंग डार दिहिन। ए, हमार बड़कई जिज्जी मौज आ गे बुढ़िया साथे रंग खेलन। हे बड़कई जिज्जी, अब चली बहरवा खेली आई चले। चलो तनी गोझिया ओझिया बनाई लीन गवा, अब काम खतम, पपड़ा तल के धई दीन गवा। आ चलो बाहर तई अबीर अमीर लइके बाल्टी में घोरा रंग, आ सबके लगाई चले आज एक एक जनन के पूरे परिवार की मेहरिया मनइन कहिया, लौंडहाई जतने सबका जत्ते ब्यावल लागे सबका रंगा जाई। ए हमार बड़कई जिज्जी, अरे उनका पड़ाइन के, पड़ाइन काकी के, पतोहिया के हमार लड़ाई है, अब का करिया फिर उनका रंगबे कहूँ ऐसा ना हुआ लड़ाई करे लागे। अरे आज सबका रंगबे, चाहे लड़ाई हुआ चाहे दुश्मनी हुआ, बुरा ना माना, होली है। हाँ, होलिन के दिन सारी दुश्मनी खतम। चलो अच्छा, एक गोझिया उठा, उठा, ओमा टंकी में यहाँ भर के रखी दियो, आ एक टंकी में पापड़ भरे, आ चला जा बुढ़िया से बताई दीन जाए, कऊ आई वाई आपन तो बुढ़िया आपन दई दियावा करी निखार निखारी के। अरे हम तो भैया ना बताओ जाबे बुढ़िया उढ़िया से, ऐसे ना खपा हमरे पंचन के ऊपर गुस्सा आई गए, हम तो ना जाबे, हमार हिम्मत नहीं ना। अरे चलो, इता भी काम है, सासू अम्मा से होली शुरुआत करें, अपने घरहिन से शुरुआत बड़े बुजुर्गन से करे के चाहिए। उमा कौन हुआ बुरा माने वाली बात है, कई दिन जाए बुरा न माना, होली है। पता नहीं बुढ़िया कहाँ का गई। बहरवा बैठ होई, आज वहिया अबीर लगावे वाले, सब वहिया रंग लगावे वाले, अउ कहाँ जाई? चलो। अरे रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। सासू आवे झमाझम, अभी तो गिरे घमाघम, नीचे सासू ऊपर हम, रोवै सासू हँसी हम, रंग बरसे, रंग बरसे, भीगे चुनर वाली, रंग बरसे। होली है, अरे बुरा न मानो होली है। भीगे चुनर वाली, रंग बरसे, होली है। ए, का फोन आवत है? अरे, हमरा यार, देखी उठाए के। स्पीकर पकड़ लिया, हमहू सुनी देवर राजा का फोन होई। हाँ, उनहिन का है, पिंकीवा का बाप का। Hello, hello. Hello, का होई रहा? अरे, गोझिया ओझिया बनती, पापड़ आपड़ तली गए हैं। अच्छा, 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 सुनो, एक बात बताई दई तुमका, पिंकी का अम्मा। हाँ, हमरे सैया, बताओ। गाँव में यहाँ केहू लौंडहन के साथे, केहू देवर जेठ के साथे रंग ना खेले, चुपचाप अपने घर में रहेव, ठीक है? पगला उगला गए का? होलिन के दिन रंग ना खेलबे, अउ का खेलबे? हम कह दीना, हम मना कर दीना, नहीं अउबे त लतियउबे अच्छे से। तुमका जौन मन हुआ जौन कर लियो, जौन मन हुआ जौन उखाड़ लियो। रंग तो हम खेलबे करब देवरन के साथे। वैसे तुम नहीं आए, जब तुमसे हजार बार कहे ना कि चले आओ होलिन में चले आओ, लेकिन तुमका छुट्टी नहीं, टेम नहीं, कमाओ बम्बई। अब हम खेलब हियाँ सब देवरन के साथे रंग। अरे देवर राजा, ई का आया कहत, होलिन के दिन रंग ना खेलिहैं, मंझला उ कई के साथे खेलिहैं? जब तुम अउबे नहीं भयो तो का करें? अरे भौजी, तुम समझतू नहीं, तुमहू उल्टा सीधा फिर बात बात कही करे लागत सब, हमका नीक नहीं लागत। होलिन के दिन रंग वंग ना खेलिहैं, कह दियो। काहे, हमहू पंचे तो खेलबे आखिर। हे बड़कई भौजी, तुम्हार पंचन के बात अलग है। तुमका कऊ ना पटाई, तुम हो मोटी, और छोटका कऊ ना पटाई, यहाँ का लूटी। लेकिन हमार मेहरिया अप टू डेट है, नीचे से ऊपर तक का सिलिम है, और गोहरकी है, और जुलफ निकारे रहत है, इका सब कऊ पूरा गाँव भर पर संग करत है। ई बात से तो सही में हमका हँसाई आई है। ई तो बतिया सही कहे, प्रसंग तो तीनी देवरानी जेठानी में ही का सब कऊ करत है। लेकिन भैया देवर राजा, तुम चूक गए, रंग तो वह आज खेलबे करी। अगर तुमका मिनहाई करे के रहा तो तुम साक्षात अउतू हियाँ बम्बई से, तो रोक लेतू। अब तो हइये नहीं, वो तो जाई वैसे खेले। चलो ठीक, हम फोन रखी थे। हैं, बड़े हमका शिक्षा दिए। इतना सुंदर रूप लइके हम घर में बैठी रही। हेलो, काट दीस फोन। ए, चलो बड़कई जिज्जी, नहीं बियार होई जइहैं, सब कऊ खेले लाग बहरवा, देखो हो हल्ला मची गा। आवत होइहैं सब जनी हमरी नंदा होरी, जल्दी जल्दी झाड़ू बहारू कई के ला हमहू डग्गी चढ़ाई, आज तो पूरा दिन छुट्टी ना मिली। अरे बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। अरे का करे बड़कई जिज्जी, अबे हम अपने घर में सबेरा में उठी के खाली झाड़ू लगाए रहेन। अबे हमरे घर में कुछ ना बनावा गवा, ना तो खावा गवा, ना तो कहू खातिन कुछ बनावा गवा। तुम अबहिने रंगी दिहो। अरे ख्याला जाता ती कुछ बनाए चुनाए लीन जाते तो ख्याला जाते सथाए। अरे तो काहे नहीं उठी, तो तुम्हारी गलती है ना। सबेरा में पहिले उठी जात जात रही, गोझिया पापड़ बनाए धई दिए जात रही, पूड़ी कचौड़ी, तब उठ के जल्दी से हम पंचे बनाए के धई के तब आए ना ख्याल आए। अरे होइहैं बच्ची, तुम्हारी दू ठे देवरानी है, साथे मिले कराई लियो, हमें घर में को हम अकेले हमें न। ए छोड़ा बहिनी, चलो हमारे साथे, चलो चली होली खेलिए, चलो बाद में बनाई चुनाई लिहो। अरे नाही बच्ची, हमार सासू आ जाई तो मार डारी। पतोहिया, पतोहिया रे। अरे बहिनी, बनाए खाए लिए दे तू सबका, उके बाद ख्याल है झूठे तू। ये काकी, खाए बनाए, खाए बनाए, खाए बनाए। चला हुआँ सबका भांग पीस रहा हुआँ, जौन है कि भांग गुहारा जा रहा हुआँ। चला होली खेली चले, बाद में बनाए खाए। अरे तुम्हरे घर मा बनि गई हुई है बहिनी, हमरे घर मा अकेल पतोह, तुम्हरे घर मा तीन पतोह है, बनाई चुनाई आई हुई है, उस बात है उती जा हियाँ से। अच्छा रंग डार दिया, सारे कपड़ा लत्ता खराब कर दिया। अरे पतोहिया तो हियाँ का करे, चल भीतर चल, जा खाना वाना बनाई जा, जा। हाँ, अउती हुई है बिटिया होरी लखनऊ वाली सब जनी। बड़की जिज्जी, हाँ रे छोटकी मंझली आई थे। सबेरन सबेरे का जनी कहाँ से चली अउती सब जनी। हे सुनो देवर राजा, हम तुम्हरे साथे होली तो खेलिन सकित, आखिर तुम हमरे देवर आहियो। अरे भौजी मंझिला, अरे हम तुमहिन का तो इंतजारे करत रहन, हम सोचित रहन हमई मंझिलकई भौजी अबे तक का निकरी नहीं घर से। हे देवर राजा, ई गिलास में यहाँ काया लिए घूमत ह? अरे एहमा शरबत हुआ है, मीठा शरबत। एका पियाई दई चुप्पे, एमा भांग का नशा हवा, भांग मिली। हाँ, तो आराम से के साथे मनमर्जी होली खेली। अरे भौजी लियो, तुमहिन खातिन तो लायन है, लियो पी लियो। अरे ओए देवर राजा बड़ा हमसे प्रेम करत है, तना तो हमार मनसेधू हमसे नहीं करत है। हाँ, बहुत नीक देवर राजा, इसे मिले तो फिर का। हलियो एका पी लियो तई, तो अउ ज्यादा होली खेले में अच्छा लागी। बड़ा टेस्टी शरबत है वो। अरे अबे आधा ही खतम भवा, और पियो। का जानी काहे में कारच मारत जैसे। अरे पियो त भौजी त सही, तबहिन तो होली खेले में मौज आई। हलिया पी ली ना देवर राजा, ते प्रेम से शरबत पिया है तो। अरे होली मा बाबा देवर लागै हाँ होली, होली है। लागत थोड़ा थोड़ा असर कर दिहिस भांग। अच्छा चलो चली, हमें बड़कई जिज्जी का जनी कहाँ हेराई गई। असर करि गे के आवाजिया तो बदल ही गए। अच्छा देवर राजा, तुम्हरे साथे होली खेली हन, अब हम चली धीरा धीरा। अरे भौजी, यस कहाँ जइहा? अबे तो होली बाकी नहीं है। अरे जौन अबीर लिहा है, इका अच्छे से लगाई। हे काकी हे, हमरी अम्मा के रंग काहे लगाऊ तू? अरे बिटिया सनसिनी, अरे तुम्हरी अम्मा तो आज ऐसा रंगबे, ऐसा रंगबे, अपने नैहरे होली खेले आई, हमरी नंद लागे, इनका तो हम अच्छे से रंगबे। अरे सनसनी के पापा नहीं आए का? अरे भौजी, रंग लिए तुम्हरे तो जलवा, तुम्हरे नंदोई अउबे नहीं भये। हे काकी, ये हमरी अम्मा छोड़ दियो। रह जा बिटिया सनसनी, अबे तुमहू का रंगित है। अरे छोटकी, हे छोटकी, मंझली, अरे बड़कई जिज्जी हियाँ आ जा, सनसनी के हियाँ नानी के दुआरे। अरे अबे छोटकी, हे छोटकी, का हमारी बड़कई जिज्जी का है? इतना घबरानी काहे है होलिन के दिन? अरे बड़कई भौजी, आ हमरे साथे रंग खेल लिया, पूरे गाँव दौड़ दौड़ रंग खेले है, अबे हमरे साथे रंग खेले नहीं ना। अरे सनसनी की मम्मी, खेल लिया बा रंग तुम्हरे साथे। हे छोटकी हे, हे सब गड़बड़ होई गा रे। कैसा बात कर तू, का गड़बड़ होई गा बड़की जिज्जी? अरे हे छोटकी हे, आपन मंझली कहूँ नहीं देखात, पूरे गाँव भरे में सबके हम रंग लगाएन, सबके घरन में घुसी घुसी के, सबसे तो हम होली खेलन, लेकिन आपन मंझली कहूँ हमका देखान नहीं न अबे तक का। अरे हाँ बड़कई जिज्जी, हम जानी मंझली जिज्जी तुम्हरे साथे हुई हैं। अरे हमरे साथे नहीं रे, ई तो ढूंढी तो पूरे गाँव भरे में। हमरे साथे नहीं, घर से तो निकरी रहे, लेकिन वो कहूँ दूसरे घरे खेले चली गई, हम कहूँ दूसरे घरे होली खेले चली गए ना। अरे हमका लागत कहूँ भांग वांग के नशे में यहाँ कहूँ गिरी परी तो नहीं परी हवे। चली ढूंढी चले भला। अरे भौजी, तुम पंचा बेफजूले कहिया टेंशन ही आतु है। अरे कहूँ कहूँ घर में बैठी गोझिया पापड़ आपड़ खाती हुई है, घुसी गई हुई है रंग खेले के चक्कर में। अरे नाही सनसनी के मम्मी, हम सबके घर घर ढूंढी डारा, कहूँ आइए नहीं ना। हे बड़की जिज्जी, ब्याह ना लगाओ, निकरो जल्दी से, फिर कहूँ भांग वांग पी ली ना, उल्टी न परी हुए। चलो, चलो, चलो। अरे वाह, नशा तो अच्छे से चढ़ी गा भौजी के। अरे इनका एक गिलास अउ पियाई दे, मंगाई लीन अपने दोस्तवा से भांग। हाँ, यह एक गिलास अउ ढकलवाई दे, इके बढ़िया नशा चढ़ी जाए अच्छे से। बताओ भला देवर राजा, ई तन के होली में ही हमार मनसवा हमसे कहा देवर के साथे होली ना खेले। अरे भौजी, अरे कहा दिया भैया कहिया, आखिर देवर होली में होली ना खेली है तो को खेली साथे आए? हम हैं नहीं तुम्हरे साथे होली खेले कहिया। यही खातिर तो भैया हम कहे निखरी, उनके कहे से का हुआ था? अगर उनका शौक रही अपने मेहरिया के साथे तो होली खेले ना होते। वाह, भौजी के चढ़ा था खूब है। हे भौजी, यहाँ गिलासवा शरबत पी लिया तो होली खेले में अउ नीक लागी, मजा आई फिरी। अरे नाही भैया, बहुत शरबत पी लेना, बहुत। अब मन नहीं करत है, हमरे जैसे नींद आवत है। हे भौजी, हे, पी लिया, तुमका अच्छे अच्छे बढ़िया छेना के रसगुल्ला खिलउबे। हाँ, पी लिया, पी लिया, तई ज्यादा ही मजा आई, फिर डांस करा जाई। हाँ, देखो डीजे आए रहा बे, फगुआ खेल रहे सब जने। हे भौजी, पी लिया, तुम्हार देवर आहिन। अच्छा ठीक है, जब तुम इतना कहते हैं तो लाओ पियाई दियो। हाँ ले पिया भौजी, पिया। ये दादा बड़कई जिज्जी देखिया यही का शिवचरण कहिया। अरे ये इतना हरामी है बतावा, हमरी मंझिलई जिज्जी के देखे कैसे, देखे कैसे भांग पियाए पियाए, देखे कैसे बैठाए अपने कब्जे मा। आज एका छोड़े का नहीं ने, इके आदत कबो न जाई, कबो बतावा भला, कितना फायदा बतावा उठावे में जुटा, बतावा पियाए, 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 ई पता नहीं का का करत हुए। ला डंडा मुंगरी मुंगरी एका छांटी दीन जाई अच्छे से। दहिजरा का पुताऊ शिवचरण, ई का आय करत हुए, तुम्हरी शरम नहीं आवत है? ये क्या है बोलात है भला? ऐसे का निहारा हैजा गाड़ू, सब पता चल जाई क्या बोलात है। हैजा गाड़ू तुम सुनिहौ ना, अब बताई तुमका यही से तुमका अच्छे से हम पिटाई कर दई। ये दादा, दादा, ई तो भौजी उनके भागा भैया, आवाज आई गई, भौजी ओरी आई गई। कहाँ का भाग गए हैजा गाड़ू? आ तो तुमका हम बताई। मंझली जिज्जी, ठीक तो है ना तुम? हमका लागत है का हैजा गाड़ा कहीं है, ई गुरु चरणवा ई पियाई दीस भंगिया। मंझली, हे मंझली। का बड़कई जिज्जी, बढ़िया बढ़िया रंग खेलित रहन अपने देवरवा के साथे, तू पंचे आए मारे कबाब मा हड्डी बनी गई। तो देखो तो भैया बाबू बहिनी लोग, होलिन मा देवरवा फायदा बहुत उठावत है। यही खातिर मनई कहत मेहरिया कहती संभर के होली खेले का चाही। आप लोगन के यहाँ बाकी कैसे होली खेली जाती है, आप लोग कमेंट मा कमेंट करके बतायो। और ये बतायो सब लोग, आप लोगन के यहाँ गुझिया उझिया बनी गई कि नहीं, तैयारी शुरू हो गई कि नहीं? बाकी हमरे भैया बहिनी जितने व्यूअर देख रहे हो, सबका हैप्पी होली एडवांस। आ यही होली के नाम से भाई जितने नए भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल हमें चैनल का नाम है, जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर लिए, प्यारे प्यारे कमेंट कर दिए। सबका हैप्पी होली, हैप्पी रंग।